घरे गिनौबे करे फिर। घरे का करे गिने? तोका बोला करे हो तो हमका गिना? तोका बोला करे रहे हैं? ना जान तोरे काम लगा, करबे का तू? बाबू झगड़ा करे तू। कौन जबरदस्ती है का? झगड़ा। अरे ना जाइब ना नदी, ना जाइब ना नदी, बीरन भैया अउले जानवर हो, सवनवा मा ना जाइब ना नदी। हर सोन की लोटा में जल भर लाई, चाहे भैया पिए चाहे चला जाए हो, सवनवा मा ना जइब ना नदी। बीरन भैया अउले अनवार हो, सवनवा मा ना जइब ना नदी। हरे सोन की थारी मा जेवना बनाए, चाहे भैया जेवै चला जाए हो, सवनवा में ना जइब ना नदी। बेला चमेली के सेज लगाए, बेला चमेली के सेज लगाए, चाहे भैया सूतै चला जाए हो, सवनवा ना जइब ना नदी। धत तेरी के, थक गए। अब डुढ़ी बाँध लेहे है, अब पानी लगा दी, भर जाए, ओकरे बाद जानत हुआ चली घरे देखी, बोला दे मनई, धान लगवा दी। अब थकाई लाग गए, चलते हैं घरे, देखी का होत बा। काका, कहाँ जात है वो? अरे, अब कहाँ जात है का? गरई खेते में डुढ़ोई बान्हे। अच्छा। पानी लगाए के आवत है। हैं? अब घरे जात है, चली देखी तो का करता है, सब सोवत है, धनवा लगा ली। अरे, हमहू मनई लगाए हैं दू तीन ठी खेतवा में, जाई देखी का होता है। हमहू वही बिना परेशान ही। काहे के परेशान है? अरे, मनई मिलता ही ना है यहाँ, सोना भा मनई के आजकल, पैसे देहे अपना सुनता, चाहे जितना दे। चाहे जितना पैसा दे। ये दू तीन मनई उनका कैसो चली देखी, हमार कैसे लागे धनवा, एक काम करते हैं। हाँ। या जुनिया मनइया हमका दे देते, हम लगा ली, तू आप सबेरवा लगा ले। हाँ। अरे, अब हम कौनो तरह लगवा ले, नहीं सबेरवा कहाँ कल मिलिए मनइया। हम पनिया भरत रहे भैया। तो पनिया भरत रहे, हम आपे कमवा बंद कराए दे, जौन मिले हाँ, उन्हों बियान ना आए, तो का करब? तोहरे कहन तो पनिया भरा रहे। अरे, पनिया भरा रहे, सुखा गया, तो का करब? खुरपी से लगवा ले, मनइया दे देता, हम लगवा तू आपे लगवा ले, हम ना देबे मनइया पे। जा न देबे तो भाई। और का? जा। चला। जात है, महू देखी तो घरे में सब सोवत हाँ, इनका सबको जगाई जाए के हेरे, एको दुई मनई मिल जाएंगे ना, हाँ, तब वो लगवा लेबे। बहुत है, और हाँ, का? ठीक है। चला। का हो? पढ़े लिखे ना जाता का यार? नहीं, का पढ़े लिखे में है? मतलब पढ़े लिखे में कुछ ना बा? नहीं, पढ़े लिखे घाटा, भैंसरा माठा। मतलब रहिया बा मरे के ना, तू ना लेके। और कैसे रहबे? वो तो कहे तो रोज रोज दुआर घेरे रहत है यार, तोहरे पवादा है, बताओ नान नान तू हुआ, लेकिन बिगड़ा जाए हमहू यार। अच्छा। हाँ, जब देखा तब दुआर गया, चला जा करा स्कूल में, समय उम्र है, पढ़ लिख लेवा करा। अबे जब उम्र कहो का करता है, चार जने के बटोर के तू ये बैठा रहबे? अब बटोरे ना है बाबू, हाँ? अपने सब आया, हट जा यार, मेरे बाबू आया, ये यार, ये बैठ जा। इनका सबको बटोर के और चार जने जात हो, यहीं ठाए लाई के, यहीं ऐसे बैठा रहा दुआरे। अरे, केहू के पकड़े ना जाए बाबू, सब अपने दुआरे आवता, तो अपने दुआरे से केहू बहिया देत केहू का, बताओ, बता है। एनही को हम तुहू यहीं ठाए ऐसे सारा दिन बैठा रहा, एकरे अलावा कर पे खाओ। अरे, तब दुआरे चार ठी मनई आ जाए, तो अपना घर में घुसुरा रहा, तबो तो ना ठीक है। अब जानबूझ के आवे के परत, का करी? जानता खेते से आवत है। खेते से तू जानत है का परदेस से दुल्ही बांध के आवत है, धाने पानी लगाए के आवत है। अच्छा। अब हियाँ तू बैठा बाटा, धान और लागे कि ना लागे? हम धान लगाऊ? तब के लगाए? अरे धान हम लगाऊ? तू ना लगा सकता धान? हमसे धान उन और कबो लगाए के लगबे करे। तू सब पुरनिया मनई है, आपस में धानो लगाओ, हमसे धानो लागे ओके ना। काहे के ना लागे? तो आवत है, हम धान लगउबे। का का करे खेतवा में? दुलही बांध के पानी लगाए के आवत है। अच्छा, पानी लगा दिया जाता है? हाँ। तो जा, जा फिर अब एक आध दो दिन तो भरऊ में लागे। नहीं, एक हफ्ता भरे में लागे। काहे गरमात, आप घामे सीते सउए कुल गुस्सा हमरे ऊपर दिखावत है तू। ओका धान आज लागे के बा, अब मनई जाए के गिन लिया, तोका बताइ दी। जात ही गिन लेत ही। चूल्हा में बैठे काम ना चले। हम कहते कौन जल्दी है बे, देखा था कुल सिवान परेठे पर आए, काहे इतना हलबुलाना है यार? एक मनई ना मिलत है, अब खूब भरभराई जे तो मनई एक्को न मिले, तोहका अकेले दोनों परानी के धान लगावे के पड़े। हाँ। हाँ। मनई मिलिहैं कहाँ से? सब मिलिहैं, पैसा फेंका, तमाशा देखा, आज का रुपये के जमाना है, रुपया सब कुछ है। पैसवा धरे है ना? पैसवा देबे ना का? आज मतलब दिन में बैठा रहा, हम मरबो करी, पैसवो देई, ओकरे बाद धनो लगवाई। अरे रही बात मनई से जाते, मैं मनइयो से हजवा देता ही है हाँ, ना। उन्हों को बुला लिया और जाए के जान थो मनई गिन ले। हियाँ बैठा जिन रहा। कतो चला, खेत में पानी लाग बा। कहूँ चला, ये गरमान तो हमरे ऊपर धधे चढ़त हैं, जात ही। जात है। शर्म लिहाज ना आया है। कहो तू सब का करता है? अरे हमका बुलाए ने। बुलावत हैं। हट जा, कहत है, आज के बाद दिखाई जिन पड़े दुआरे। तो नहीं बुलाते अपने बेटो को, फिर रोक ले, आज के बाद तोरे दुआरे आओ। तू आऊ जिन करावे, भले बुलावे। जा, कौनो काम ना आया है तोहका सबका। आए के ही अकाज करई है, घेरे रही है, ओकरे बाद बकतही करी है। करके सिंगार मेरी जान कहाँ जाती हो, करके सिंगार मेरी जान कहाँ जाती हो। मतलब तू बनावत क्या है रील? हाँ, तो? अब हमार होता है पैंट ढील। कहाँ ढील होगा? कहाँ बाबू ढील? हमका गरमात है, तू हियाँ है कि ऊखी खेत में जानत हो तो रील बनवत क्या है? बाबू? अरे और का? का भा? धान उन लगावे बरे कहत है। अरे कैसे बह गए? अबे तक तो ना कहन पहिले से। का जानी उन्हों दूसरे के देखी देखा, उन्हों बहुत जंतु ना है। हमारी रीलियो खराब हो गई तोरे चक्कर में। अरे तोहार रीलियो खराब हो गई, हमारे सब कुछ खराब, दिमाग तक खराब कर दिए यार। एक काम करा, हाँ। जा मनई सनई गिन के लावा, उनके धान लगवावा। अरे तो सबका लागे देतन तो लगौते नहीं, ये तो और हलबुलान रहत है, इनके हमेशा ये हलबुलिन रहत है। तो जाए को नहीं कह देना, नहीं जाए के, ओकर ना के दुई बात सुने के, जाए के मनई बटोर के लेके आवो, धान लगवावा। हमको कहे जा खेते में। इहो बात सही कहत हा, अगर पहिले लगवा ले तो मनइयो मिल जइहें, बाद में भरदराई जाए तो मनइयो ना मिली। ये तो नहु कहत हा। सही कहत हा बाबू ना। जा मने करे खाइए है। हाँ। कल लागे ना? आज दूसरी टेमिया भाई। आज दूसरी टेमिया लागे? खेते में पानी लगा के आया, लेव लागे वाला है, ट्रैक्टर चले वाला है। अबे छुट्टी पाए, आरामो ना रच के कह पाए। अच्छा चला ठीक है, कै मनई करे का है? अब 10-12 ढिकाई ले, 1 बीघा धान लागे के आज का थोर के आए। चला ठीक है, हम जात ही फिर गिन आवे। जा, मेहरारू को लाइक लावा, हम जो जानत हो जाते खेते में। चटकीला काकी हेर गिन ले बेरन उचारे का। पहले जब बुढ़ापा उनका बेरन उचारे कैले, जे जवानी होला कोई है। अब बेरनिया के ढोए? बेरनिया में लौंडा सहे देब ना दो चार ठे। चला ठीक है, जाई फिर गिने आई। जा, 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 तुरंत जा। जात है। और अम्मा भले यहाँ? का भले है बिटिया, दिख के रहित है, आराम ना रहा। अरे हम तो देखत ही मार अमुआ निकिया एक बहाय देती है, दांत ना भाड़ कता। अमुआ मिल गया है तो खाई ना। हाँ। केहू दई दे त खा लेब, ना पाउब त कौनो बातै ना है। अच्छा, केहू देहे रहन का? अरे, केहू दई देहे से। कहत ही अम्मा, आए रहे जरूरत से। हमार धान लागे हो जुनिया जौन आटे का बेरन उचरवा देबू? हाँ, हमरे सब बहुत भरा है, जांगर हमरे बाढ़ा है ना, बेरन उचरवा देबा। अरे सब ना भरा, ओका हमहू जानता ही, बिटिया पतोह ना यहाँ, तू ही ना अकेले यहाँ, लेकिन परसलिया सबके हम बेरन ओरन उचारे जात रहू, इस कहे कि मान ला कुछ ना, बैठे बैठे 10 आटी बेरन ही उचरबू तबो। देखा चाहिए, देखत या मरती रही थे से का दे, उचारब नहीं चलत, उचारिन देब का होए। अरे आज अबे तो भले न लागत, यह दूसरिन टेमिया तो उचारे कहा बेरनिया। अब पता नहीं, मरे न लागी तो का न होए। मरे न पउबू ऐसे, हम तोका मरे न देबे। हमार दूसरी जुनिया एक बेरनिया उचरवा दो, ओकरे बाद चाहे मरी जाऊ। आए, ठीक है, तोका मरे न देबे। आओ फिर आए। ठीक है। जाई गिन ली बूढ़ी मनैया, और ना तो भाई जानती है, मिली है ना। गिन ले। हाँ, सबका धीरे धीरे जौन आटे लागत बा धान। ठीक है। हाँ, आऊ जरूर, 3 बजे चली आऊ। कीला काकी। का बा भैया? आराम करती है का? हाँ भाई, खाए वाए के आराम कर दी रहे। धान उन ना लगता है बे? धान तो लगावे के बा, अबे बेरनिया ना तैयार है का बा? अच्छा, उहे धनवे बरे आए हैं। आज हमरे जौन अटे बाबू खेत भरत हैं, दूसरी जुनिया हम आए लागे, कहे जौन लगवाए दे तू। धनवा तोहार हम लगवा दी जरूर, मगर तोहरे सहूरे से त ना लगवाउब। तोहार सहूर बहुत खराब है। तोहार गर्ज रहत है तो तू आओ, तू चाची खेरत हो। अरे तो कहा मतलब निकल जा तो तू चाची के पहचानतू नाही तू। अरे नाही, हमार चाची हो। भाई, हम ना लगाए पाउब धान। आए तुहिन त हमार चाहे, तोहरे देखा दू ठे बिटिया हाँ, तू हाँ, अगर मिलजुल के लगवा दे जाबू त लाग जाए। नाही, तो हमार बिटियो न जइहे ना हमहीं जाबे। आए तो ओकर गए रहेगी ने, तो तू कहू हमार मुड़वा पिरियात है, हमारा तो धनवा लागत रहन है। अरे तबीयत खराब रहन है चाची, तब मना करे रहे। अब की देखा, अब की तू हमार लगवावा, हम ना चलब लगवावा, त हाथ बताऊ। अरे हम तोहका जानित है, चला। अब की झूठ ना बोलते, पक्का। तहार कसम खा लेत ही। अब की लगवा देबू? हाँ, अब की तहार कसम खाते ही लगवा देब हम। चलो ठीक है, फिर लगवा दे, कब लागे? दूसरी जुनिया। तो चलो ठीक है, अकेले रहबे क्या दे दे? ना, ये बिट्टी को, बड़कई बिट्टी के लिया है, छोटकई के रहे दू रोटी पानी करे के, ना देर सबेर होए मान ले। सोचत ही बना सबका भरदराना है, मनई मिल जइहे लगवा ली ना बात में। मुला एक चीज है जानू, जैसे हम अपने समय छुट्टी देत वैसे समय दू, नाही तो का हम 3 बजे जाई तोहरे खेते में तो 5 बजे रात की छुट्टी जिन दिहू। नाही, तोहार जब मन कहे तू समय ये लगवाओ कि हाँ, समय भी लगवाओ, हाँ, ओकर तो बाद समय के बाद हम निकर के तुरंत खड़े हो मेड़े पे का जान लू, जैसे तू हमारे से निकर के भागत हो वैसे निकर के भागत तोहरे मेड़े से। अरे तब का बात दूसर रही चाची, अब का बात दूसर है। अब देखा तू हमरा के आज लगवाओ, 4 दिन बाद तहार ना लगवाओ तो बताओ। चलो ठीक है। तू जैसे हमरा के निकरबू वैसे हम तोहरे के निकरब। हाँ, देर भे लगवाओ, देर भे लगवाओ, सबेरे भे लगवाओ, सबेरे लगवाओ। हाँ, लगवा दे जा। चला ठीक है फिर। ठीक है। जाई और मनई हेर ली, बुढ़ऊ ना तो हमरे बुढ़ऊ जान ला दम, उनका मूड खराब है एकदम जा से। हेर ले। हाँ, ठीक है, 3 बजे फिर चली आओ, का बुलावे आओ। आ दिन यो देखा घड़ी वड़ी देखा तो अब टाइम होई तो चली आओ। हाँ, तब लगा आराम कर ले। हाँ, चल। काहे कैलू हमसे प्यार, केतना करी इंतजार। का हो भैया? हाँ भौजी। तोरे अम्मी ना आया का? नाही, अम्मी ना आया। कहाँ गए हैं सब? सब मामा खिया गए हैं, मेहररुओ मार नैहरे चली गए बाटे। कहाँ मेहररुओ नैहरे चली गए हैं, अम्मी तोरे मामा खिया गए हैं? हाँ। अरे भैया, लागत हमार संजोगे खराब है। का भो भौजी? अरे भैया, का बताई, धान लगावे का रहे मनई के ना, तोरे के हइये ना, ना का करी अब। अब भौजी, मेहररुआ कहे रही, ले चला जा, छेड़ी बहरे सरिया दे हा और चरा लाया, उहे जात रहे करे। अच्छा, छेड़िए जात रहा तुरंत सरियावे। हाँ। मतलब घर के देख रेख आजकल तू ही करता का करी भौजी, ना करी तो मेहरारू खाते मार खाई। हाँ, नहीं भाई, मेहरारू के बात माने के परत है ना, चल लातो पउबे। हाँ। कहत ही तुहिन ना चला चलते। कहाँ? अरे तुहिन चला चला, हमार बेरनिया ढोआ लेबा तबो। नाहीं भौजी, वही छेड़ी में से अउबे तो मेहरारू मारे। अरे रसरिया के आवा तू 3 बजे आवा, ई लगते तोका जोरता ना कहत ही। देखा भौजी, हम जा न पउबे। कहे दे भौजी कबो गर्ज परे। समझे? नाहीं भौजी, ऐसी कोनो बात ना ना, हम जाते छेड़ी चरावे, हाँ? जा तू चरावा छेड़ी, जिन लगवावा सबके कुल घरो अइहे मनई गिने बताऊ। बतावा ले। हम कब के आए हियाँ बैठा है, 3:30 बज गवा, अबे मनई न देखान एको। अब का जानी कौन मनई गिनत यहाँ कहाँ है, हमका पता ही ना आया है। दुल्हनिया! का बा बाबू? हियाँ आवा, का करत यहाँ? आवत ही। आवत है। का बाटे? का भा मनई मिलन? मनइवे गिने रहे बाबू, कहत रहे सब 3 बजे आई जाब, 3:30 बजे वाला है, मऊ देखत है। अरे तो का यहीं हुए 6 बजे? कहे रहे हैं बोलावे जिन करू चली आऊ, तब इतनी जून होइए केहू आई ना। चटकीला काकी हरे गिने रहे उनके बिटिवा उटिवा का। तो कै बजे आई है? अब 3:30 तो बज गया है, मऊ देखत है केहू अउते ना, ना का करी अकेले जाई खेतवा में। अरे तो का धनवा लागे, 6-7 बजे लागे कि रतिया में लागे, हैं? तो जाई बोला के ले आई का? और का, जा बोला के लेवा। जात ही, हम इनके चिल्लात है। और का चिल्लाए? घर में तू आप चिल्ला दूसरे का? जात ही। हाँ, जात है। काहे नहीं कौन मनई गिन, ये जात हो, एको मनई नहीं के सबके ना सुनते। अरे हम चली देखी तो का करत है सब। कहाँ जात है? हाँ? कहाँ जात है, करे मनई गिने। मनई? हाँ। यही है? अरे और का? एक का करी है सब? अरे बेरन छीटिहैं, और का करिहैं? ये बेरन छीटे लायक बाटन? अरे बेरन ना छीटे लायक है सबे। बतावा हो, पहले बक ना है। और का, ऐसे एक कदा फेंक दे, पूरा जाम जाए। लगवाओ के ना पड़े। जाम जाए। और का, मेहनत तो ज्यादा ना लागे। तोका सबका डांट के भगाए रहे ना, फिर आ गया जान तो इनका लिया का करवैया हा तू? हम करवैया का आवत जे यहाँ हमरे उन्हीं काम दइहे, तू बटोर ले 10 बुढ़वा हम जानी। ले चला छटवा ले बेरन। बुढ़वा हमरे समौरी के रहिन ना गए, नाही बेरन उचारे बरे हेराइन के न होत। हेराइन के न होत। आई, हाँ। लिया जाते सब काम करिहैं। कोई न करिहैं सब काम। बात व्यवहार नहीं साथे जानत हो, तू खिलवाड़ कर दिया। बात व्यवहार में नहीं मारा था, सब खराब कर देता। ये व्यवहार बनाया है इनका सबका। सब ये दूध पिए वाले इनके लड़के के लिया गया था, हुआँ जानत हो, कितनी बेरन उचारी है, बहाई है। अरे इनका नान नान जिन देखा, 35-35 साल उमर है इनके सबे का। 35-35 साल की उमर है। बाढ़त ना है तब का करबे, के मतलब बदेला है? ये बाढ़त ना आया। अरे बतिये से तोको ना लागत है, जौन जौन बात करता है तू ही सुन ले। हमका तो लागत है सब दूध पिए वाले हैं। वह बात करत है। हाँ। तो कम से कम जौन जौन बकताई करत है, एका समझ ले कि लड़कियां नान नान है, बोलत कैसे हैं, ये सब दिमाग ना लगावत है। ये कुछ न करी है। हम कहते सब करी है, हमका करावे के है, तोका करावे के है? तोका करावे के बा? चला फिर चला। हाँ, हम चलते ही ना। हाँ। अगर तुम्हारा काम रुके तो बताया। हाँ, तो चला ठीक है, चला इनका लिया चला, बेरन जा रहे हैं ढोवे, एक बेरन टूटे के न चाही। बाजार मती धान आ लगाए है। तो बाजार मती? हाँ, बेरन डाए है। चला ठीक है, चला जा पहुँचा भैया, छिटवा ले। हाँ, चल, फटाफट, मन चल, जाए, चला, चला। रुका तो, रुका, रुका। का बाबू? इनका सबका लिया ले। हाँ। चला खेते में। अच्छा। हम देख ली जान थो दुल्हनिया का मनई लिया के आवत गया कि ना। चला ठीक है, हम जाते हैं फिर आवा। हाँ, जा। चला। जा। का भा? हाँ, बाबू। हाँ। ओ, जात में जौन आटे चटकीला काकी दूसरे के। अरे, ऐसे कैसे आ गिनाए है, हियाँ जात यहाँ हुआ? उहे तो हम सोचत हई, हम कहे हैं, कहबो भाई लगवा देब, उनका का जानी कैसे मूड बदल गया। अरे, कौन गिनवाई, गिनत हुआ नहीं तू। अब का करी, मतलब गिने रहे, गिनौती ना रही, जान ला उनका मना चुना गिने रहे, और वो जौन आटे देखा कैसे पलट गई, अब हमार धान कैसे लागे? अब पलट गई तो गन जात कैसे धान लागे? चला, चला देखी हुआँ जात हो। हाँ, काहे पलट गई? चला पूछा, गिनाए रही, अगर ना गिनाए होते तो कौनो बात ना रहन भाई, गिनाए के बाद ना ही आए दी, तो का करी अब ना आवत यहाँ तो का जबरदस्ती क्यों ले आवत है? एको मनई जात हो, तू सब पता ना है कैसे गिनत है कि एक मनई कहे के बावजूद सब नहकार देत हैं, धान लागे कब? अरे ले, हमरे कहे ना आए के जान, तोहरन कहे आवे, चलता ना, चला पूछा काहे गिनाए के ना आऊ। हाँ, चला पूछा भैया। हाँ, चला। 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 अरे चाची, चलबू, मैं चाट मनई लखा था, हाँ? टाइम होई गया भैया, सब आई गए। अउ का, 4 बज गया। तो चला फिर इनके के, हम बाबू खुदे देख ले, पूछ ले। अब गिनाए हमरे कहे महा जात, इनके कहे महा, ये कौनो बात या? तो हमार जहाँ मर्जी कहे तहाँ जाबे। अरे चाची, का करे, गिनौबे करे? तो तोहरे घरे न मनई नहीं जात, हमारा काम लगावा दे, इनके काम है, हमका मनई मजूरी मिल जाए। आए भैया, हम तोसे कहे रहे हैं अब की कि हम तोहार धान चाची लगवा देब, इतना कहे के बादो तोहरे जब लगवाए दे हैं, कहे यहाँ, तब का करे जानत हो? काहे बिना जहाँ पइहे पैसा कौड़ी हुई जाएंगे, तू सबे देत ना होबे, त का हो जाए? अरे का फ्री में कराई का? अरे पूछ ले, देत होते तोरे कहीं तू पहले कम पैसा देत है, तो तोहरे काम तो ना जात लगावे। अब हम ना कर देत, साफ साफ बात जाए। अब तोहरे काम तो ना जात लगावे। लेकिन इनके काम आत, इनके काम पूरा दिहाड़ी देत है, 300 रुपया, और समोसा देइए, और पानी पिए के लायक देइए, दू दाई तीन दाई खेत में पानी देत है। तोहरे काम लगावे बाबा, ये तब जाते हैं मन के काम लगावे। लेकिन चाची, पहले हमार बतिया सुना, इहे बतिया अगर तू हमका पहिले बताए होती, तो हम अंते मनई गिन लेई। तो तोका बताए तो तू जबरदस्त, तब हम ना गिनी रहे हैं। ओकर बाद आई गए तो कहीं चाची हमार धान लगवा दे, तो हम कहे इनके काम सब चीज खावे के मिले, अब इनके काम जाता है, इनके काम नहीं मिलता, मनई नहीं मिलता तोहरे चला चाची, अब प्लीज। मान ले खाए के लालच कहो तोहका हम तू समोसा कहे रहे एक जात हो, चला भैया, लगवा ले, हमार लागे दे। अरे हमार जबरदस्ती करता है। चला, वो मनई देखता है तो। का हुआ बाबू, तू अउबे ना क्या खेतों में, ये कहीं झगड़ा करता है? अरे झगड़ा का, गिना गिना सब अंते भाग जाती है। ये कौन सा उराटा एकदम हमारे कम बिना, तू कहाँ लिया जाता हो? अरे यार, जहाँ पैसा कौड़ी पइहे हुई जाएंगे, पैसा देबे नहीं करते, पैसा कौड़ी काम पहुँचाऊ देते ही, काम हो पैसे देते ही। सुना, तोरे काम लगावे गए रहे हैं, तोरे बाबू दिन में पानी के ना पूछन, दोनों टाइम धान लगाए, पानी के ना पूछन, इनके काम आ समोसा देंगे, पानी लाके देंगे, तो इनके काम जाब, तोहरे काम जाब लगा। खा जात हैं उहे समोसा। अरे, इतना लालच जिन कर, हम खुदे ला खियाऊ, हम रहे ना, मान ले बाबू ना गए ला। नहीं तो तोहरे काम ना जाब, अब इनके काम की ना पैसा दे, पानी पियाई। अब देख ले इनका बोली। बकताई तू जिन करा। ये तो पहली बात बोले ढंग ना आया। इनके बोलाए तो उरे मनई नहीं। इब का तक चल हमरा काम लगावा। भाई काकी देखा हाथ जोड़ दे, चल हमार पानी झुरा अब इनके काम भाई हम गिना ले आई, अब भाई तोहरे काम ना जाए। अरे बयाना ले ले आ का तू? हाँ, बयाना ले आई। अब इनके काम अब कह दे तो हम चला चाची, हमार अरे रुक जा यार, इस तरह बात थोड़ी होता है। हम पहले सवेरे से मनई गिनवाए तो तू लिया चला जाबे, ऐसे कैसे होए? बयाना लौटा दे, बयाना हम देत है। तू पैसा दे से कम भाई कहत ही। अरे हम पूरा पैसो देब, चाहे हूड़ लिहू, तोका समोसो खियाऊ, का चाहे झगड़ा करे कुछ मिले ना, हम कहत है यार, कैसे मनई खींचा जाए? हमारे मनई कैसे तू लिया हम कहा थे, जहाँ इनके इच्छा कहे, हुआँ जाएंगे कमाए कि तोरे साथ जाएंगे? तोहका ना जाने चाही, पूछे ना इनसे। अच्छा, ये बताओ भैया, अबहीं ए जाती यहाँ, अब दुइ मनई हमार छटक जात है, सीधे हमार धान कैसे लागे बताओ? खेत अरे, हमरो तो बस लागे के है। पानी होता जात हम। अब तोहार लागे चाहे जिन लागे, हमसे का मतलब बाटे? अरे काकी, इस तरह जिन करा, खाली खेती जिन नाश करवावा। अरे चलो तू। का करे, गिनौबे करे फिर? घरे का करे गिने? तोका बोला करे हो तो हमका गिना? तोका बोला करे है? ना जब तोरे काम लगा करबे का तू? बाबू झगड़ा करे तू। कौन जबरदस्ती है का? करा झगड़ा, जब ये बात के कर, हम छोड़ देने। अब देख लिया, ई चढ़ा उतरी लगा दे यहाँ, इनके गलती है। कितना हमार गलती जब मनई गिने है हम तो का करे लिया जात है। अरे तो हम आए इनका सहेजे, तुरंत हमरे साथे चल दिया। हाँ, तुरंत आया सहेजे, अब 4 दिन से जानत हो, मनई जानत हो इनका गिने है। तोरे सहूर से ना जाए तोरे खेते में। हाँ, तोहार पतोह गिने रही, मगर तोहार पतोह वैसे बहुत एडवांस बाटे। ओ काका की जो कह दे, "चलो, हमार दुल्हन लगवा दे," कहीं हमार करिया पिरात है, हमार मूड़ पिरात है, हमहू तो जरूरत पड़त है। का भया है हमार पतोह? सब पतोह लगावे ना जाता है, और काय बारे? जाए लगावे, जब कहे रही है तो जा। अब की लगवावे, मान लो तो हम हर साल के बिरवाही रहे, हम ही बारे हम कहे ना लगावे जाबा, उनके कन जाते, हम इनके काम लगावे दे। इतना की चाहिए, हमका का जरूरत है करे के, लेकिन हमारा पानी झुराई जाए, तो पानी तो आज झुराई जाए, जा दूसर मनई गिन ले, का हमही नहीं है, का अब मनई मिली है कहाँ? कहाँ मिली है तो बतावा? अरे गाँव में सब मनई नहीं है ना, हमही नहीं है मनई। अपने दारी क्यों भेज दे फिर? हाँ, क्यों भेज दे? हमार झुराता है। जा यार, तू का बिने बीच में अरे, हमरे साथे चले बिना तैयार नहीं, ना चाहिए यार, तोरे साथे एकदम जबरदस्ती है का? जा, हमार धान न, अगर हमार न लाग, तोहरो न लागे। नहीं, सही है ना? ना लागे, हाँ। लागे था भाई हमार। ना लागे। ऐसे ना लागे, हाँ। लागे। जबरदस्ती मनई ना लिया जा सकता। नहीं, हम ना जाए। हाँ। हमरे के हम जाइए, हम जबरदस्ती। हाँ। हम ना जाब भाई तोरे काम लगावे। चलो, हम ना जाब तोरे काम लगावे भाई, हम कई दिन ना जाब लगावे, ना जाब। काहे? तो बाप बहुत घमंडी बाप। ना जाएंगे, चला तू चल। ना जा भाई, हम जा बोले काम लगावे। हाँ, लिया जा, तू ना लगाओ, कुछ हमारे धान ना लागे। हाँ, ना लगवाओ, तो फिर के हमारे दौरी आए हैं यहाँ। देख लिया, जबरदस्ती है। बता दिन कि ना जाब तोरे लगावे, आज के बजाय भियान लागे धान, कोनो बात ना, ना। पनिया एकदम झुराई जाए, ओहमा फिर से जोतावे फिर चलवा दिन जाए मशीन। अब चलो भैया, देर होत गया, चल लगाई। हाँ, चला। हाँ, भाई। जा, देर होत गया, जा लगावा। अरे तू सुन ले। हाँ। तू हिन ज्यादा इनका सबक जोड़े है, देख ले कैसे पलट गई। पानी झुराता है सब तोहरे। देख लिया, सब पानी तो झुराई गए, धान लागे का ना लागे। ओए, जा लगावा। राज आपकी धान में लगाओ। भियान लागे, कैसे ना लागे? और का? ना लगे, ये काम मनई ना मिली, हम बाहरे से लाओ। चल, ठीक है, हाँ, चलो। मनई बाहरे से ले आ। चला।